करूं, पकड़े रहो, पकड़े रहो, आज एका घुसके ना दिहो। ई बहुत दिन से ऐसे एकर टाल मटोल चलत बाटे, और नहात नाई बाटे, दहिजरा पूत झचकत है दूरिये से, बगली बैठे लायक नाई बाटे। आज चाहे जौन होइ जाई, हटेउ ना केउ, पकड़े रहो। अब तू बनवारी भैया, तनका बड़कनू चलाओ नला, नला खूब तेज चलाओ, हर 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 परे आज पानी। अरे झुलई काका, छोड़ दियो हम्मा, नाई बवाल होइ जाई। जब कहूँ हमरे ठंडी लाग गए झुलई काका, तो जान लियो सार, तोहरे ही लोग एकर जिम्मेदार होबो जो हमार तबीयत खराब है। नाही बड़कनू, कुछ सुनो ना, आज चाहे जवन कहीं कहाई दियो। मने ऐसे झचकत है, इमेर इमेर गन्हात है कि हम का बताई। हऊ झइयवा कहाँ बाटे? ला अभी पथरा उथरा लइके रगड़ी दहिया, आज जौन इनके मैल जमा बाटे, कुल इनके छूट जाए। अरे बाबू राम, तू काहे नहीं नहाते हो यार? दुर्बस गन्हात हो एकदम, केहू के लगे बैठे लायक तो रहते हो नहीं। आखिर तब का करे? तोहर आरती उतारे? अरे नीक करत बा। अरे मर्दे सामी, दुई लोटा रोज नहाए लिया करो, का करे के ठंडी में? ठंडी पतरान बा। जब तू दिसंबर जनवरी में नाई नहायो, फरवरी में ठंडी पतरान बा। अभी हम ना नहाबो तो कैसे काम चली यार? करियर ठंडी तो काटी ला, मार महकत हो दुरवे से, पता चल जात है पूरे गांव किनारे जैसे घुसो कि आइ गे फलनवा। अरे ककवा सारे, तहूँ यही कोरियन से बाटे। और जब हमार दिसंबरवा जनवरिया बीतिन गए, और यह फरवरिया वाली बतिया बाटे, फरवरियो बीत जाए दे, मार्चो में आखिर नहाई लेबे। मार्चो में तो ठंडिया कमे हुई जाई, काहे कुल पीछे एकदम पड़ गए बाटे। जब हम बीमार भयन जान लियो, सीधे जाब, सीधे जाब थानवा पर, और तोहरे लोग के नाम हम रिपोर्टवा लिखाइब। हमें कुछ हुए तब देखो। एका सारे के चिल्लाए दियो, पकड़ के मार दो झउआ लेके, पहले धमकी दिए थे पुलिस उलिस बुलावे का। मार दो सारे के गन्हौरा पहले, जितना नहवा पाओ उतना नहवा, आज एकर कारी कुल छूट जाए। ललके ईंटवा से धई के मार दो, जब जहिया एकदम लाल लाल अगर कट के हुई जाए, तब तो ठीक है, एकर कारी सब छूट जाए देही के। का मर्दवा सामी मरा जात हो, नहाए लियो चुपचाप, मार एकदम इज्जत बेइज्जत भय हो, कुछ देखात तो तुम्हें है नहीं। अरे बड़कनू, हम का बताई, यस ई झझकत है, यस झझकत है कि जो बगली बैठा रहता तो खाना नाई खाए जात है, यस झझकत है। आ चिल्लाए दियो, एक दिन तो चिल्लाई है, कौनो मेर से नहुआओ, चलाए रहो बनवारी भैया, तनका चलाओ कस के खूब नला। अरे मर्दवा सामी बाबू राम, तू नहा लेते तो काहे कितनी प्रॉब्लम हुअत? नहा लिया करो, बिल्कुल नहाए बिना छुट्टी है ना, आज तू बाझ गयो एकदम ढंग के। छोटकी बिना नहुआए तुम्हें छोड़ी ना, वो बहुत कचाई गए एकदम, वही के नाई। हमहू लोग बहुत परेशान है, खाना खाए बैठी तो खाना अंदर नाई जात गटई से, इतना जोर झचकत हो, सरा कुकुर खानी गन्हात हो। अरे ककऊ ससुर, तोहरे ही जाति हम आयन है, तोहरे ही जाति आयन है, जो हमें कुछ भय बच गयन, तो जान लो हमार चाहे पूरा धन संपदा चला जाए, लेकिन तुहें हम बिना अरेस्ट कराए छोड़ब नाई। लई चलब तुहें थानवा पर, तू हमें यस तस समझे बाटो। एक बार हमें यहाँ से बच के निकरे तो दियो। आ चुपाए मारो बड़कनू, कहाई दियो ने, मने पूरा ठंडी बीत गए, ये नाई नहाने। अब हियाँ फरवरी चलत बाटे, तबो ये नाई नहात है। अब ये एक जिद धरे बाटे कि हम होली में नहाबे, होली के दिने ये नहाई है, फिर एक महीना ये गन्हाई ऐसे यार वहार। अरे छोटकी, हम कस के का दबोचित बा, धई के रगड़ इटवा से एकदम नहुआ तो कस के, नाई तो होलिया पार हो जाई, हम गन्हात गन्हात एकदम नाक न दई जाई। अरे बाबू, का बताई, ये तो हम जानी थे कि तो हमार जेरे जानत है, जो कहूँ रात में आँख खुल गए, तो वो मेर झझकत है, वो मेर झझकत है कि हम का बताई, फिर दोबारा तो अंगुआई नहीं लागत बा, नाई नींद आवत फिर दोबारा। अरे मर्दवा सामी बाबू राम, इतना तो सरबिया हो नाई गन्हाते, जोन सरबवा पी के कुल यार बाहर रहत है, चरसी मार एकदम तबाह कर रही हो। नहाओ चुपचाप, भागो। सब जने जाबो काका, सब जने। हम यहाँ कुल थोरो जाबे, डायरेक्ट जाबे वहाँ गोंडा कचहरिया पर, वहाँ से लिखाइब तोहर लोग का नमवा, और सब पकड़ पकड़ जाबो यहाँ से। आ जा दहिजरा पूत, गन्हौरवा त कहूँ जा, इजलसवा जा चाहे कचहरिया जा, हमें कौनो दिक्कत नाई बाटे। सबका हम बताए नाई देबे कि कितना गन्हाउर बा। 2-2.5 महीने के दिन बीत गए, एकरे पानी नाई परा है देही पर, कैसी गन्हात है, झझकत है कैस। अरे आवे दियो, चाहे जे साहेब सुब्बाई है, कौनो दिक्कत नाई बाटे। सबसे हम बताइब, तोर और ना हुई और प्रचार हुई कि पनिया नाई परत है, पूरा ठंडी बीत जात है के। का मर्दवा सियार खानी हुआ था, एकदम रोई बंद करो, एकदम लड़का भयो, पक, बंद करो। अब का चिल्लात हो यार, अब तो नहाए भयो, बस थोड़े पानी बचा, बस देखो गटैया पैरवा तक के एकदम सफाई चुका है, बस थोड़े पिठिया में बचा बा, अब पकड़ दबाए रही गोड़वा, अब बिल्कुल साफ हो जाई। अरे का बताई बड़कनू, इनके नाते हम इनके ड्रेसवा व्रेसवा कुछ नहीं उतारे दिहन है। इन्हें बहाना सजने लेके आवा गए है कि कौनो मेरे नहाए लिए, कपड़वा पड़वा पहिरे देखत हो, वैसे इन्हें नहुआवत बाटिन सब। अब भागो बड़कनू, ई कान कैसे अपने ऑफिसिया में रहत है, वहाँ के मनवे कान कैसे रहत है। उन्नो बेचारे सोचत होइहें कि कौने गन्हौरे के साथे हमरे लोग काम करीत है। रहत होई ससुरा, यही खानी वहू गन्हौरे हैं। गन्हौरन के कमी थोड़ा है, ई एक्के अलाई ना, यहू से बड़ा अलाई वहू, ये तब एकर व्यवस्था पैठारी बना रहा हुआ। अरे बाबू राम, अब घाम वाम होई के चलो तका बहरवा बैठो, धूपवा में सुखाए जाओ, बहुत जड़ाई गयो। अरे यार बाबूराम, यार नहावा करो, गर्मी आइ गया, अभी हमें झचकबो तो कहाँ करती, कहाँ के धूप अगोरी, और ना के बैठा रही इतना ज्यादा रगड़े करती। ईंटा ऊंटा पाथर देह हुआँ कट जात है, दुख होत है यार, जब खून निकरत है देही से। चलो काका, चलो हम्मे लइके घामवा में लइ चलो, हमार हिम्मतिया नाई बा, हम नाई जाए पाइब। देखे तो हमार केस देहिया भर कांपत बाटे, लइ चलो हम्मे घमवा में। चलो बड़कनू, आज जान लो बहुत बड़ा काम निबुक गए, बहुत बड़ा काम खतम होइ गए। आज जौन मनसेधू हमरे नहाए ले है, अब रुआमें गाँवे ना, इनहू क तनका जीव हल्लुक होइ जाई। अब्बे देखा घामे में बैठे, अब्बे पूरा देह तड़तड़ होइ जाई इनके, कौनो दिक्कत नाई बाटे।